का हो मुकेश? हाँ, बताओ। इंजनवा में का भवा हो? का बताई यार, डीजल डाले के बाद हमें पेट्रोल डाल दे हैं। कहाँ पेट्रोल डाल दे हैं? देखा, टंकी में डाले हैं, चलता ही नहीं ना। और का करे इंजनवा चालू करते रहे हो तू? अरे यार, भैंसी के नहावे के रहन भाई। भैंसी के नहावे के तो इंजन चालू करते रहे। तो का करी यार, एक डब्बो रखा रहन, हमें का पता, हम डाल दी, हमें का पता। नहरे गई थी, गया नहीं खुद ही, नहरे गई थी, इनका नहीं लेके गया तू? अरे कहे ये चला दी, जल्दी हो जाए। हाँ। और वही में डाल दे जल्दी जल्दी में। नहर बहात है सारे, कहाँ रुपया एक नहीं कमा के खाली घरे में पहुड़ा रहबा तू। आ जाओ ना, बस जा इंजनवा चला दी ऐसे ऐसे, भैंसा नहा दी। फोन नहीं करे किंचो के, मिस्त्री के कही दे। फोन करा मिस्त्री का? नहीं करी न अभी, करा। का करी भाई, नंबर नहीं ना। तोहरे लगे कुछ न रहे, खाली घूमे जानते बस तू। फोनवा जात तो बाय। हेलो। हाँ, स्त्री, ओ मिस्त्री। अच्छा मिस्त्री भाई, कहा ये हम जौन है कि यार यही ढोढ़रपुर के लगा एक इंजन खराब हो गया हो। हाँ। हाँ, चला उते जौन है देख लेते हैं, का भा है यार। हाँ, ले आए कि चला हुआ? नहीं कहा तो यार, भेजी, हमरे भाई पे खड़ा है, ले आवे। ना, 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 हम आ जाबे, आ जाबे। नहीं बताओ, भेजी, ले चला आवे, ना आ पाओ तो। No, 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 no. आओ जल्दी आओ, बड़ी समस्या है, आओ। बाबा, आ गए, आ गए। आओ जल्दी। आ गए, आ गए। आओ। आओ तो है, मिस्त्री कहा है कि चला आए। ठीक है। हाँ, आओ तो है। हाँ। देख। कौन आए होई? हाँ, लौंडो पगलान है का यार? मटरे, मटरे। दो तीन मिस्त्री है, हाँ? हाँ, हाँ। अच्छा, हाँ, खड़ी कर दिया, खड़ी कर। यही अपाची बताओ तो रहा तू, अपाची है। अरे भैया, जहाँ लगे घुसिया जा, खांसी चाहे ठाना, बराबर चलत है। कावा ले ले हम? वो कोनो ले ले, कहाँ उठे? चला, अच्छा, चला, देखा यह का जौन है। आहो, कहत रहन कि चाहे हाजिर रहन के लिए चूती। चूतिया है का मिस्त्री हो? का जानी? ये सुरी कहत यहाँ हाथी चीटी, हम हाथी चीटी घुज्जे। और कैसे रहे? का बिगड़ा है मिस्त्री हम? इनका सारे कुछ आवत नहीं, खाली इधर उधर खटखटावत है बस आई। पता नहीं का, कौन मिस्त्री है ये? मंदा ढीला है। तो का हम कसी? कहे तैन बुलाई दूंगा। का करे आवा तू हियाँ? तो सबर कर बा, सबर कर बा। हाँ, देखा सबर करी, सबर करत करत इतनी उम्र हो गई, अबे सबर करी बताओ तहा तू। तो हम बताऊ बा यार। हाँ, चला बनाओ, बताओ बन, चला। कहाँ से लाया है इनका? फोन और तोहन करे रहे। अरे का जानी कहाँ से लाग गवा, देखत है अबे। अरे वो ठीक है मिस्त्री। का भा है रमन? का भा बताओ, का छोड़े हो हम? यहाँ में पेट्रोल डाल दे हैं। अरे तो हाँ, डाले। अरे का बताई मिस्त्री, वही रखा रहन कि पियो में जल्दी जल्दी में डाल दीना है। अरे का अरे बताई, इतना तो नहीं दिखाता यार, हमन का डाला डाट है। बतावे। यस बकलू वाले यहाँ जाए जने यहाँ। कहो मिस्त्री बनउबो करबा, कैसे गोल गोल घूमबे करबा? मिस्त्री है, पहले बताओ तो मिस्त्री है। तो हाँ, लागत का है शकलिया से? हम अब बनाओ बहुत, इनका कह दिया बनावे का करता है, का खाली यार, गोल गोल घूम घूम गोल गोल घूमते यहाँ बनउबा कब? अरे सबर करबा, सबर करबा। कौनो उठवाने सारे के सब्जी बनाओ बा, टिया डाला, मिर्चा डाला, होई डाट है। बनाओ। बकलोले है। हाँ, एकदम बिलिल्लिन। ऊपर है, थूक दिया, ऊपर है। हग मारा इठे, हग मारा। पीछे यार। यहाँ झाड़ू मारी जात है। सफाई हुआ थे, समझा बस, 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 बस। सबर कर, ज्यादा नहीं। एका बला ले हैं यार। बहुत मारा मिस्त्री बा, हम मजाक नहीं हमहू के लागत है, हमहू गुस्से लाग गया भाई, मारे खाए मिस्त्री बा। कहाँ हंडलिया कहाँ रखे हैं? हंडलिया लाओ हो मुकेश दिया। का हो? कहाँ रखे हैं हंडलिया? अरे यार, हाथी जैसे आँखी है, देखते रहे, वो टांगी है। वो टांगे वाली चीज है, जो टांग दे है। अब इन लड़के उठा ले जाइए। का करी मिस्त्री, बताओ? ठीक है, का भाई? ऐसे भूत प्रेत लाग गए का मिस्त्री बाकी? ए यार, घुमाई? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। राख घुमाओ। चले कि ना चले? यार, सबर करबा यार, 2 मिनट। तो चलते रही ना। यार, पेट्रोल डाले यार। यार, देखबा कुछ का भा है? हमा। मिस्त्री। का यार, पेट्रोल भरे है कि कहाँ निकला, टाइम कौन निकला? ओकर पेट्रोल डाल रहे हैं, वही यहाँ नहीं करता है। गोबर डाल रहे हैं ना। घुमाओ, घुमाओ, आराम, आराम। ए! हाँ। बकलुआ ले है, का है? हाँ, चला ठीक है, वो लड़का है, बहन जानत नहीं होता। आराम, आराम, घुमा, आराम, आराम। हमर हवा उठ गया है। हम समझ गए का प्रॉब्लम है। समझ गए। सबर करे यार, सबर करे यार, 2 मिनट। अब हम ठाई कर देते हैं, 2 मिनट में बहन का हम। हाँ, करा जल्दी कर, बहुत जल्दी कह दिया तू, काल के आवा है तू, भाई। अरे यार, तुम्हें पता है, 1947 से मशीन बनाओ करी। हाँ, चलो ठीक है, तो देखते हैं हम। हाँ, तो हमें बताओ था यार। गड़बड़िया बस कौन करे, है बताओ बा? चल, बस कर। रुक, रुक, रुक। पैसा लिए फ्री में आवा हियाँ बनावे। अरे यार, रुका, अरे यार, केका फोन के जब से देखते तो हैं। ए, तब लाओ, खींचा बढ़िया तो बताइए हमें। हाँ यार, लगाओ पहले, मंगाए यही लोग बस अपन। हाँ। अरे लाओ तो। इनका हटाओ, लगाइए लड़ती है मास्टर वही करत। का बा हो? अरे यार, तबे स्टाकन है नोट यार, हटाओ दूरी। दूरी हटाओ थोड़ा। यही, यही, यही जरिया यहाँ पे। अरे भैया यार, ऐसी टनका फंस जाए ना, तो मशीन बहुत गड़बड़ी हुआ था, पता नहीं ना यार, तो है। घुमा जाने के। वहीं घुमाई है, तू का करे आवा ही है? अरे यार, सब हमारे करबे यार। तो की करे? अरे यार, देखत है यार, 3 दिन मैंने यहाँ हाथी हाथी देखत रहे यहाँ यार। चलो ठीक है। अरे मिस्त्री, पैसा तो तू ही लेबा। मैं इनका थमा दे, तू परेशान न हो। अरे यार, पैसवा लेबे का, थोड़ा सा हथवा मार बार कुछ है ये। पहले थूक के आओ जा, सुपारी थूक के अरे आओ। यार, सबागा थोड़ा खा पी लिया बा यार, जब तक खा पियो तब तक यार जनता नशा पत्ती करी तबे तो यार सब बढ़त यार, तो हमें धंधा। चल बस कर, हे चलावे के लौंडे, बस कर, चल देखिए, चला। चलो खत्म कर दो, तो बस कर, बस कर। रुका, सबर करा, मिल का पोजीशन का आवा। चलो। रुका। वह का खोलता है यार, वो तो ठीक है यहाँ मिस्त्री। अच्छा, ये मत प्रॉब्लम है, मैं पेट्रोल डाले यहाँ। तो रुक जा, रुक जा, अरे सबर करबा यार। अरे यार, 25 साल से एक्सपीरियंस है यार मशीन बनावे का। पहले ही बताओ, तुम्हें बराबर दिखात है? अरे यार, कहाँ देखबा? ई गोड़ आ, ई हाथ आ, सब दिखाता, तू खड़ा, नहू खड़ा, नहू खड़ा। तो तोहे का, ई तोहे तेल डाले वाली दिखाती है? अरे यार, छियत रहा ना, हम जाना तेल डाले वाली है। छियत तो तोरे मुँह महका, मुँह में तोरे तेलवा छोड़ दिए लाई के। अरे यार, तो मुँह से बात तो इनमें अलग हुआ था यार, कसा के हाथ नहीं, ना, बोले का? तो हम घुस, इनके लाओ, लाओ हो, मास्टर जा तेल छोड़ा ना कोनो देखी। यार, जहाँ मशीनिया बनाई चला जाई। बस बहुत जल्दी बना दिया। हाँ, हाँ, सबर करा, बनत है, तू तो कहे परेशान है। बिल्ली या थी मिस्त्री आना करे लागे कौने सन से। ए भैया, 1947 एक्सपीरियंस यह है, जानते नहीं। बनावे दे इनका दे। ये पूरा तक बनाओ। अरे यार, ये महीना और बेकार कर दिए, जौन बना है वहू बेकार कर दिए भाई, कहाँ से बना है, क्या बताइए मिस्त्री के? यहाँ के ग्रीस व्रीस दिया बराबर? हम सब देबे। ठीक है मिस्त्री। अरे यार, तोहार इंजन है, तू देखबा, हम देखबे का? का करे आवा है? अरे हम चलावे आवा ही। तो चलाओ यहाँ का, हटाओ तुम मुखिया से, इधर ही आओ, चलावे दे इनका। और मिस्त्री बनाए यार। देखा ना, ये हक मारा। अरे भैया, पुरानिया जमानिया है बे, 25 साल एक्सपीरियंस है, सब पता नहीं ना। हम जान गए का दिक्कत यह है, यही कि ना धुआं बहावे जाए, लेकिन यही पानी बहावता है। जाके पूरा इंजन ये खोले पड़े। काहे के बहावता पनिया? अरे पनिया बहावता है के अंदर पिस्टन ढीला है। तो कसा ना? अरे तो काहे के ना आवा? हाँ, हाँ, रुक बस, सबर कर बा, चलाओ बनाई मिस्त्री तही। का पता चली जा, चलाओ, देखा, चलाओ, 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 चलाओ। चलाओ, हाँ, बनाई तही। पैसा कह दी से लौंडा यार। रुक बा, सबर कर बा। चलाओ। पता नहीं कैसे कैसे बनावे रखे हा तू। हाँ, चलाओ। तेल डाले के बजाय, डीजल डाले के बजाय पेट्रोल डाल दी है। ये का नहीं हक मारा। हटबू खबरिया पा खड़ी है हमरे आए के, तीन चार दूरी फरके रहा करा। चल। अरे भैया। चले हो कि नाही मिस्त्री इंजनवा? भैया। थोड़ा सा हमारे उमरिया थोड़ा ढल गया, तो सब जवान है। चार चार लड़के के बाप है यार, अजनवा है यार, सगवा है, सब बाप है, बेटवा ही मार रहा है इनका। चलाओ हो, चलाओ मिस्त्री, चलाओ। चलाओ ना, हम देखा नहीं। चले कि नाही, हमसे पहले बताओ, ई चले? अरे घुमाओ बाबू, मैं तो थक गया है, हम लिए नहीं आधा घंटा भाई। कुछ करबो भाई, चलिन जाए तुरंत। अरे बनाओ तो यार, हमार ऑर्डरवा कहाँ गवा यार? गाँव दे ना हो, दे अपन ऑर्डरवा। ना, ना, वाह, वाह। ले। आपन वाला दी ना हुए तो घर पर रखे ही। समझो नहीं, हाँ, समझो नहीं। ठीक है, हाँ। ओदा भाई उड़ा रहा हमें लगे। दफा तो तुहिन बहुत भारी है, गरवन होए का। ये तो सुलगत है मिस्त्री। काल मिस्त्री है बा? इंजन हमार बरवा देबी तैसे। अरे बड़े ना सबर कर बा, बड़े ना सबर कर। सबर कैलीन तो है, इतना मार देब भाई हम ना कि तू पहचान न परबा। कत्ता सबर करी, सबर करत करत इतनी उम्र हो गया, आज 20-22 साल हो गए, अबे तू कहता सबर करा। अरे सबर करा, मजा न जा। तो आ मशीन ले तेल है। हग दिया, हग दिया, इठे हग दिया। जब से ही हगते हैं बस, और कुछ करत नहीं ना। काहे नहीं कौने गाँव के आए? सबर का, सबर का। सबर करी। या। हमारे हगस ना। हाँ, मैं तरसन हम नहीं हगी तो मैं तरसा थी, देखे खातिर। हमें अंदर नहीं तो मैं। हाँ, तो आज ये देखे तरसा थी। ये हगत कहत है, हगत तो इनका मनई देखे जात है। अरे, पूछो ना। इनके एक्टिंग ये नहीं लगता है मिस्त्री ही। का इनकी चला गाड़ी आओ, कितना ही कहाँ से। इनके लगे हैं। देखा था बड़ी बड़ी दाढ़ी। दाढ़ी से का हुआ? अरे, दढ़िया भैया, उमरिया शहर और दढ़िया देखा था, कहीं दाढ़। जानता है? दाढ़ी जानता है? जानता है। जब से ठेका शुरू करें 1947 जब मिस्त्री भए ना, तब से दाढ़ी आज तक ना कटाए नहीं, देखा था, जत्ते बढ़िया है। दढ़िया बाटी ना, ओत्ते ओत्ते हमारे भाई बाबू रौना बाटे, कहाँ अब दिखा दे, बताओ ता तू। अबे तो ये दाढ़ी की कीमत नहीं ना, ये दाढ़ी की कीमत ना, दुबई जाओ, हमारा दाम लगाओ, लेकिन दाढ़ी को छड़ाओ नहीं, नहीं कटाई चाहिए भाई, पता नहीं। तो कीमत बहुत ज्यादा बा दाढ़ी के। तोहरो दाम लागे वाला बाबा बहुत करा? जल्दी नहीं। मशीनिया का ठीक कर दे। हाँ, बहुत जल्दी ठीक कर दिया, तू यहाँ ठीक करके निकल लिया अब। अरे यार, ठीक करी कैसे चला जाई? हाँ, ठीक करा। हाँ, ठीक करी यार, सवा करा। अच्छा, हाँ। अच्छा, मशीन सही करी भैया, हुआ करा नहीं हुआ। भोलापुरवा सही कर दी। सब ना बताओ, भोलापुरवा में जो सुबह ठंडा है, बड़ी रोज रोज मशीन सही करके आवा है। हाँ, ठीक है, ठीक है, सही करा। यहाँ से कंजास तक सही करके आवा ही हम। बहुत हाँ के यार, हमारा दिमाग चाट लें। अबे मार खाइए, बस सही करे, नहीं तो बहन समस्या समाधान हो जाए। कैसा कहाँ आए? लौंडा सही कहा था, जब से यार तू खाली बकलोली करे है। कहीं कहाँ की बिल्ली आ जाती। पुर पुर कह के दिमाग चाट लें। सही कहा रे, सब करा। कहो एक रूट खाता का है? ये बताओ, मिस्त्री तू है, मिस्त्री। मिस्त्री किया है? अरे हम है यार, उनसे कहन देने यार, ना। चालू करा बस, यहाँ पैसा नहीं यार, चक्का का ढेर है यार, थोड़ा हेल्प करा दे यार, मिस्त्री। ढीला है, ढीला है। बुढ़वा मनई यार, यार, 50 साल की उम्र हो गई यार, यहाँ। तो फिर बराबर थोड़े लौंडो की उमरिया है। अबे तो ढंटा ना है भैया, डाढ़े में बहुत। चालू करा, चालू करा मिस्त्री, चालू करा, बहुत हो गया भाई। जौन है, इतना देर लगा दहा। गधा, जाम पड़ा है, लाल धन का किसान सास चला नहीं सा। हाँ, चला। हाँ। हाँ। चला। चला, चला थोड़ा। अबे तेल वेल लिया करा बराबर डेली। हाँ, ठीक है, देंगे। थोड़ा चालू कर दे, अब हैंड हो गया। चालू करा, मिस्त्री। हवा देख ली यार। एकर पाइप कहाँ बा? तोहे पाइपिया से इंजनवा चालू करे का है, तोहे पाइपिया चालू करे का है। सब ठीक है मिस्त्री। अरे, बाकी छेद दिखात है, हमन कुकुर जा सकत है, हमन बिलार जा सकत है। ये तो तोहरे इतने छोट कुन कहाँ जाइए मिस्त्री, कहाँ बा बिलार जाइए? कुकुर बिलार। ये तोहे बे पता नहीं ना यार, ज्यादा ना बोला, बस सही करते है। बहुत देखे। मार खवासी है का ई मिस्त्री? वही तो। मेरा ढेर कर दिया, नम्बर रहा। सारे एकदम ढील कर यार, सब पुर्जवा, पुर्जवा ढील रहा था मन के। तोहे पुर्जवा से काव करे का है? बनौबा कि ना बनौबा, तू बतावा, नहीं दूसर मिस्त्री बनाई हम। मैं कहा, सबर करे यार थोड़ा। फिर सबर करे के है तू। बनाओ यार मिस्त्री, हमार भैंस चोरावत है। लगाओ। अब वहाँ से का करे का है यार मिस्त्री? ना खुले? ई ना खुले। तो रेंचिया लावा, खोलते हैं, नहीं खोले हुए तो। तो जा। नहीं, वो बना है, ओका का करे खोले? ठीक है। फोड़ डारा, फोड़ डारा मिस्त्री, फोड़ डारा। सबर कर भाई, एक्सपीरियंस है, सबर कर रहा। ए यार, तनी देर से एक्सपीरियंस तो दिखाओ ता, बनावा कब? कसम भगवान का हाथ ही मिस्त्री वाला जा भैया, हार गए ने भाई, हे मिस्त्री। अच्छा, तू पहले बता, जा, जा, तू चला। गड़बड़िया कौन है? जा यार, जा, दूसरा मिस्त्री बुला ले तू, जा। नहीं, आपन बात जा, जा, जा। नहीं, बात जा। 2 मिनट में जा, कर, 1 मिनट। स्टार्ट करके दिखाओ, नहीं जा, यहीं से भागा, स्टार्ट करा। 2 मिनट रुक जा। सबर करा यार, 2 मिनट में तसल्ली नहीं करता, 2 मिनट रह, जगह डालने, ढेर रह, पाइप नहीं लगाए, सब जगह कसर है, हराम को यार। सबर करे रहा यार, तू तो परेशान हो जात है यार, नहीं कहते हैं। भाग लिया पहले। इतना चलाओ, हम बढ़ाई दे, चलाओ। चलाओ, हम बढ़ाई, का प्रॉब्लम है हमें? बताया का? बने थे हो मिस्त्री। मिस्त्रीवा करिस का बंद चालू हम करिन सारे, इधर ही ठोकिस, उधर ही ठोकिस बस। भैया, सब कुछ दिया नहीं, ये दिया। Experience, experience. ये 500, 2500, 3000, 3025, 5500, 5500, 3, 8500। चला इंजनवा? 25, 85। इंजनवा चला? हैं? चले कि ना चले? अब चल गा। चला, कहाँ चल गवा? ये दिहाड़ी बताओ ना, कहाँ पुर्जवा के दाम बताओ। कहाँ चल गवा, कहाँ चल गवा, कहाँ चला? अरे यार, बहन चढ़ावन है यार, चढ़ावन नहीं। उका चलब कहा थी, चलत रहा, चलत यह खान, यह खान चलत चाहिए, ऐसे। अच्छा, अच्छा। ऐसे, ऐसे चले के चाहिए, चला। मनई होइगा है। है? मनई होइगा चले वो। अरे यार। मिस्त्रिया कहाँ वाला, ई नाचत रहा खाली। अरे यार, नाचत रहन, हमहू जानते हैं, नाचत रहन, और का इंजनवा नार का चलत है। चलत चलत है, चलत। चलत तो इंसान चलत ना। नहीं, हम चलत है। चला दिखाओ। ससुर, ये काव चलाएं? तू चला, काव चलाया तू, चलाएं हम। अरे यार, रुका, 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 रुका। लो भैया, पैसा लो जाएगा। कितना भवा? अरे राम भवा, 8500 रुपया भया है टोटल। 8500? हाँ। अरे भैया, हियाँ करना लाग यार, हियाँ करना लाग, हियाँ। भैया। नहीं, तुम्हें बोले में अजीब नहीं लगा, 8500। अरे 8500 यार, कहा? मतलब 100 कहा तब वो ठीक है। अरे भाई, 8500। 8500, 25, 25। 100 खाली। हाँ, 25। 8500। 2500, 2500, मिस्त्री समझा कर। 85 बोले में कष्ट आवत, देखा अंदर से करेजा जैसे आवाज निकले, 8500। नहीं, पूरा, पूरा 9000। हाँ, पैसे 9100, ये खान का, हाँ, 9100 लाओ। अच्छा, 9100 लाई। हाँ, 9000 लाओ और फिर 100 रुपया और लाओ। ठीक है, लेके आओ तो। हाँ, लाओ। देखे, लड़ाई न करे, नहीं नव ट्रिप के लौंडा है, चाप दिए कहूँ तो है, फालतू लफड़े ठीक है, ठीक है, नहीं, हाँ, हम लेके आई था पैसा। अरे, लौंडवा ने थोड़ा समझा ढा भाई, बहुत ठीक है, ठीक। रुआबी है, दोनों लौंडे बहुत रुआबी हैं। सुनता हो? बताओ। हाँ यार, मशीनिया तो बनिन गया है। वही तो। चला मार मूर के भाग चली। तो करे कुछ नहीं, करे पैसा, कुछ नहीं ना। इतना पैसा बनाई दे। चला, जा तू आगे जा, हम तोरे पीछे ही। तो मिस्त्री बताओ, कितनी पैसा बने? सही से बने यार। हाँ यार, 9000 पूरा, बड़ा मेहनत लाग है यार, सुबह से सारे के मरत है, सुबह से मरत है यही माई की। मेहनत नहीं, कुछ नहीं करे तो। तो हम मिस्त्री काव लगाया है दिमाग के चाटे आए, इनका गांजा बस और कुछ करा ना। पकड़। अरे भाई, पकड़, मारा यार। पकड़, पकड़। ओए, नगनो मार, नगनो मार, नगनो मार, नगनो मार, नगनो मार, नगनो मार। मोतिया का? अरे नहीं यार, रे। का कही मारी ना इनका? अरे राम रे। दिमाग चाटे इतने देर से। हाँ, मार दिया, कंधा टूट गया के लौंडे के। टूट रहा है। इनका तोहे समझाए, नए ट्रिक के लौंडे हैं, इनसे लाग जाना। चला, जा, चला, साइकिल लेके जा। भागा यहाँ से। चल, आगे छोड़ो, जाए पड़ी यहाँ। का भैया, पैसा बा? पैसा मांगी, अबे और मार। हाँ, ना, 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 ना। भागे से। ना, ना। चल। ये मार, मार, पांजर चोर कर। क्या? अरे भैया। अरे, आज नहीं कहाँ कहाँ से मिस्त्री आ जात हैं। दोबारा ये गाँव में दिखाई ना पड़े। चला जाए सीधे, अब आया ना दोबारा ये गाँव में। दोस्त। हेलो दोस्त, प्लीज हमारे वीडियो को लाइक, कमेंट और शेयर जरूर करें। और मेरे यूट्यूब चैनल को प्लीज सब्सक्राइब कर दो। आज के लिए इतना है और मेरा यूट्यूब चैनल नाम है जामू अवधी कॉमेडी शो। हाँ, हाय फ्रेंड्स। बाय फ्रेंड्स, बाय बाय, टाटा। Good bye.